आहा, सुखे बेटवा बहुत बढ़िया काम किहा। बेटवा बहुत पुण्य पउबा। ए बुढ़ौती में हमें होरहा खवावत हा, बड़ा नीक किहा बेटवा। बहुत दिन से हमरो मन तरसत रहा होरहा खाए का, लेकिन का बताई, हमरे खेते में बोए नाय रहा। अरे छेदी काका, तू चिंता काहे करत है? अरे जब तक हम जिंदा हई, तुमका खाए पिए कौनो तकलीफ ना होए दियब। अरे सुखे बेटवा, तुहिन तो आहा हमार जिगरी दोस्त। हाँ छेदी काका, लेकिन मरत के ना आपन जवन जमीनिया वमीनिया बा, सब हमरे नाव कई दिहा। हाँ छेदी काका, नाहीं तोहार जमीन जायदाद सब बेकारे तो जाए। अब तोहार बेटवा सऊदिया गा है कमाए, अब हियाँ केहू रहबे नाहीं करत, तो का करे ओके, फालतू तो रहे। ओ तोरी सुखे क ऐसी तैसी, सारे एक मूठा होरहा खवाए क कहता सारे जमीन जायदाद लिख दी तोहरे नाव। अरे हमरे दू दू बेटवा हैं, पतोह हैं, वही सब लेइहैं जमीनिया जायदादिया कि तू लेबा सारे? अरे छेदी काका, काहे गुस्साइ गया राजू? हम तो मजाक करत रहेन, मजाक। अरे सारे मजाक वजाक छोड़, और होरहवा चल जल्दी जल्दी खाई लिया जाए, नाहीं बनवारी आइ जइहैं तो अब्बे मांगे लगी यही मा से। हाँ हाँ छेदी काका सही कहता, चला होरहा आपन खाई लिया जाए जल्दी जल्दी। आहा, अरे भैया तोहरे सब का ताकत हा टुकुर टुकुर, आवा तोहरे सब खाई लिया होरहा। हाँ भैया ताजे होरहा उखाड़ के लाए बा सुखवा। अरे ई एनहन सारे चोरवा हियाँ का बैठ के खात हैं हो? का बाटे ई सुखवा बुढ़वा सारे जुटा हैं गीधियस। अरे ई तो होरहा आए हो। अरे सुखे बेटा, अरे ई होरहा उखाड़ के लाए है का बे सुखवा? या आएगा सार बनवरिया। अब सारी मंगते खान अब्बे मांगइ लागे कि हमहू क दिया, हमहू क दिया। अरे सुखे बेटवा, ला तनी हमहू क दे एक आध पूंजा, हमहू खाई यार होरहवा। जा यार छेदी काका, अकेले अकेले बैठ के होरहा खात हा तो ये सब। अरे हमहू क बलाए ले होते तनी एक आखर। अरे लावा देता हो छेदी काका, एक आध पूंजा हमहू क देता हो, हमहू खाई होरहवा। हम ना दियब अपने मा से, जाने कि नाय? हमहू ना दियब, हमरे लगे थोड़ी बा। कहत हई सारे हमहू खवाए दिया, ना तब होरहा म तोरे टोना लगाए दिया। पेट धरे सारे दुइनो जने के। टुअना ना टुअनी। बेटा तोहार जादू टोना हमरे ऊपर काम ना करे जान्या। ई जादू टोना बहुत देख ले हई। जा चलते बना। हाँ बनवारी भैया, आज तोहार दाल गले वाली नाई ना, यक्का चना ना खवाउब तुहें। अरे सारे तनहन दोस्त हुआ कि सारे दुश्मन हुआ? दारू पिए क होए तो सारे आए हमसे कहबा, चला पार्टी दिया, दारू लावा, चिखना लावा। और सारे हमें तनिक होरहा मांगत हई तो होरहा ना दियत हा। बेटवा बड़ी मेहनत से ई होरहा लावा गा है, वैसे फ्री में नहीं आइ गवा बा। अरे चुलबुला बप्पा। का रे मटकी, अब तैका का बा? अरे दीदी, हे देखा, सुखे और छेदी काका होरहा खात हैं, होरहा चबात हैं। हाँ, तो बहिनी, अरे होरहा देख के तो हमरे मुँह पानी आइ गा दीदी। ए जीजा, होरहा हमरे सबका खवाई दिया, मांग के सुखे से। अरे असरहवाइन का मांगी, कब से तो भिखारी खान मांगत है इन्हन से सारन से, इन्हन सारे देते ना हैं। अरे यार सुखवा, इज्जत के सवाल बा बे, दे दे यार होरहवा थोड़ी के, हमार सढ़ुआइन खवासी है, दे दे मोर भैया, दे दे। भैया, यस ना दियब होरहा, हाँ, होरहा एक्के शर्त पे दियब भैया। अरे चाही जवन शर्त हुए बे, बस होरहवा दे दे, हमार सढ़ुआइन खाई ले। देखा भैया, हम होरहा दियब, त तुहें अपने सढ़ुआइन के बियाह हमसे करवावे के पड़े। तोरी ऐसी का तैसी सुखऊ। सारे दो पेड़ होरहा के संती तू सारे बियाह करबा हमरे सढ़ुआइन से? सारे तोरे जैसे लफंगा के साथे अपने सढ़ुआइन के बियाह करब? सारे भाग जा सारे हमरे घरे, नाहीं रब्बे सारे गिरा गिरा मारब बीसन लाठी। भाग सारे यहाँ से, भाग, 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 भाग। अरे भाग बे सुखवा। सुन लिया सारे, आज के बाद बनवारी पांड़े के मुहारे सारे देखाई ना पड़्या। नाहीं सारे बौरान कुकुर लुहिया देब सारे नोची नाटी डारे। अरे बहचरिया का ऐसी तैसी सारे। जीजा, हमें होरहा खाए के बा, हमें होरहा चबाए के बहुत मन करत बा। अरे असढ़वाइन, अब कहाँ से लइके आई तोहरी ताईं होरहा? चुलबुला के पप्पा, हमें होरहा चबाए के बहुत मन करत बा, जाके ले आवता कहूँ से। अरे मोटकऊ, कहाँ से ले आई हम होरहा? अब वो तोरहन खेतवा में का करी, सब सारे सड़वे चल लिहिन। बतावत हई भैया, एकदम अक्सर इन यार चना बैठाए दे रहन। आ सगवा यार जैसन खूंटे लायक भवा, सारे सड़वे आए के कुल चल लिहिन भाई, अक्का पूंजा नाय बचाई दीन खेतवा में। अब तक यार हमार चना कुल तैयार होइगा हुअत, लाइत आराम से भूज के होरहा खाइत। यह जान लिया भाई, ऐसा ही होरहा खाए के यस मन कहत बा, यस मन करत बा भाई, लेकिन का बताई, मन ममोस के वैसे रह जात है। अरे जीजा, बजरियो में होरहा बिकात है, जाके बजरिया से ले आवा। कौने बजारे से होरहा लेके आई? बजारे में पैसा चाही कि वैसे फ्री मिल जाए होरहा? एक्का चवन्नी बाय ना जेबी में, जाई इनकी ताईं होरहा काजे निकास खरीद के लेके आई। अरे चुलबुला के बप्पा, एक जुगाड़ होइ सकत है। कौन जुगाड़ रे मोटकी? अरे चुलबुला के बप्पा, अपने पच्छू वाले खेतवा के बगलिया में उनकी का कहत ही पलटू काका बोए हैं चना। अब यस बढ़िया होरहा बाबा, यस बढ़िया कि का बताई। हम तो जाई तो देख देख ललचाए जाई थी। हाँ तो हम का करी? अरे चुलबुला के बप्पा, तुहू नाहीं समझ पावत हा। हम कहत हई ना, जाए के वही पलटू काका के खेतवा में से होरहवा उखाड़ लावा कल्ले मा। अरे पगलानी है रे मोटकी तै। हाँ, हम चोरी छुपे जाई, होरहा चोरा के लेके आई दूसरे खेते मा से। अरे पलटुआ देख ले तो सार बहुत मारे हमाए। उ पलटुआ वहीं 24 घंटा रहत है, रखावत होरहा आपन लाठी लइके। तुहू जस कहत हा, 24 घंटा का जनी के रखावत है। अरे दुपहरिया हुआँ केहू नाहीं रहत है, त जानिया दुपहरिया में जा, अब कल्ले मा उखाड़ के लेके चला आवा। आ ले आवा, अब्बे वैसे कच्चे खावा जाए कुछ, और कुछ होरहा भूज के खावा जाए, मजा आ जाए। हाँ जीजा, हाँ, दीदी सही बात बतावती है जानिया, पैसो ना लागे तोहार और चनो मिल जाए। अरे सढ़वाइन, दूसरे खेते मा से चना वना चोराव बहुत खतरा काम बा। अरे पकड़ लइहें तो सारे बड़ी मार मरिहें। अरे जीजा डरा ना, तुहू एकदम डरपोकना यहाँ। अरे हमरा सबके आशीर्वाद बा तोहरे साथे, जा कुछ ना होई, केहू ना पकड़ पाई। हाँ जा चुलबुला बप्पा, जा लो आओ होरहा, और संझा का पे भूज के खावा जाए। हाँ जीजा, हाँ जा, होरहा आज हमें खाए के बा चाहे जवन होई जाए। हाँ जान लिया जीजा, नहीं तो हम रिसियाई चले जाब नैहरे। अच्छा ठीक है, ठीक है, हम जात हई, लेके आउब। भैया चलत हई निखरब, सर पे कफन बांध के यार, देखा जाए जवन होए। अब होरहा खाए के भाई हमरा बड़ा मन कहत बा। अब चलत हई भैया, अगर मौका मिल जाए तो हचक के भैया सही करे उखाड़ लाउब। हाँ, तौने दो चार दिन यार भूज ऊज के खावा जाए। तो भैया हो, जब तक हम पलटू खेते पहुँचत हई, तब तक तोहरे सब एक काम करा भैया, वीडियोवा का लाइक कइ दिया जा, शेयर कइ दिया जा। हाँ भैया, ये शायद वीडियोवा बहुत कम शेयर करत है तोहरे सब। तो भैया यार कंजूसी ना करा यार, थोड़ा सपोर्ट करा हमार भैया, वीडियो को लाइक और शेयर भैया करे रहा करा खचा खच। और भैया वीडियो लास्ट ते देखा, अबहीं पूरा मजा तो अगवा बा। अरे भैया कउनो देखत ओखत तो नाहीं ना, पलटू काका तो नाहीं रहे खेतवा मा। यार ये पिछवा देख ली यार, नहीं सार पिछवा से कउनो ताल लगाए हुए। हाँ, वैसे तो केहू देखात नाहीं ना। लागत है भैया मौका सही बा। भैया दुपहरिया में हियाँ केहू देखात नाहीं ना। तो चलत हई भैया सही करे उखाड़ लिया होरहा, लइके निकर चलब। वैसे ही होरहवा पलटू तो बहुत मस्त भवा बा, देखत हो, घोप्पा घोप्पा पूरे पेड़वा में फरा बा। अबकी काफी सहीगर चना बोए देहे हैं पलटू। चलत हई भैया, एक बोझ चना उखाड़ लियब और लइके निकर चलब। ओकरी बाद जब खतम होइ जाए, फिर आइए दो चार दिन में। एक पेड़ तो उखाड़ लिहन, ला एका बगली रखी, आवा जल्दी जल्दी और उखाड़ ली, नहीं तो सार पलटू आ जाए तो गड़बड़ होइ जाए मामला। अरे मोरी मैया हो, पलटू आई का? अरे पलटू काका, अरे मारे ना, मारे ना हमें। अरे हम चना ना उखाड़त रहन तोहार। अरे बनवारी बेटवा डेरा ना, हम होई, हम छेदी। अरे यार छेदी काका, तू का करे आए है राजू अब? अरे बेटवा, हमार पतोहिया वह खवासी बा होरहा, वह ताईं आए है उखारे। यार सारे बुढ़वा सारे लूट मचाए दे आतन हन। अब भाई सारे लइ गए रहा उखाड़ के, अब सारे अब लइ जाता अपने पतोहिया ताईं। अरे बेटवा, मौका का फायदा उठावा और कल्ले में उखाड़ के निकाल लिया, हियाँ रुका ना। आज पलटुआ का आवे वाला समय होई का बा। उखाड़ ले बनवारी बेटवा, उखाड़ ले जल्दी जल्दी, निकल चला। अरे बुढ़ऊ, हमें तीन मनई ताईं ले जाई बा, एक मारा सोचत है कि सही करे उखाड़ लेई। ए, उखाड़े रहा बनवारी बेटवा, जल्दी जल्दी उखाड़े रहा, निकल चला जल्दी। कवन हुआ रे सारे हमार होरहवा उखाड़त हा? अरे मोरी मैया हो, ई तो पलटू काका आइ गए। अरे बनवारी बेटवा, अब का हुए? तो तोरी ऐसी के तैसी, रह जा सारे। अरे तन्हने पर का हमार चनवा उखाड़ उखाड़ लइ जाता है। अब्बे कही यार ये कुल पेड़वा कैसे गायब होइ जात बा हमरे चनवा के? अरे पलटू काका, हम आज पहली बार आए हैं। हाँ तो सारे पहली ना तोहार आखिरी बार रहे। यस मार मारब सारे, अब्बे तुहे लाठी लाठी सारे, कब्बो चले ना एक ना बच्चा। अरे मोरी मैया हो। अरे मोरी मैया हो, ना मारा, ना मारा काका। ये बहुत सारे तुम। अरे पलटू भाई, छोड़ दिया। अरे मोरी मैया हो। ये सारे ये। अरे मोरी मैया हो।